दुकान है, कुछ तारा ओरा बतावा। कहा तो हम मतलब भेजी खूब ना कस्टमर। अरे तो यार, देरी के था का, भेजते काहे ना? हमहूँ तो कुछ मिले के चाही ना, का फायदा हमका बतावा? बड़ा यार धंधा डाउन होत चला जाता है। ऐसे साले कस्टमर अइहैं तो पूरा मरिहैं, भट्ठा बैठा दिहैं। ये पूरी हमार जान ला पढ़ाई लिखाई बर्बाद गया है जान ला, अगर सारे दवाई ले वाले ना अइहैं तो। इन्हन बीचे बहुत सारे कौनो मरीज मतलब औते ना आया है, कौनो साले बीमारे ना होता है, पता नहीं साले का खात हैं। लागत है इन्हन बीचे सारे इनका मुर्गा उर्गा चलता है तगड़ा, यही मा मुर्गा बकरा चलता है, एक मा सारे बीमार ना होता है। आवे दे, लागत है बड़े अस्पताल में सब चला जाता है, हमरे जैसे अनपढ़ डॉक्टर के पूछते ही ना आया है। आवे दे, केहू न केहू तो उपाय करिहैं। अरे यार, बहुत जोर पेट पिराता। हम फ्री के नेवता मिला रहन, खूब बकरा चाप के खाए लीन, हम पेट पिराता है यार। चली डॉक्टर साहब का दिखाए देई, कुछ कहें तो दवाई उवाई दे। यार, लागत है साला हमार धंधा भी है, दुकान हटवाइन के परे साला। एक तो झोला छाप डॉक्टर है, इनका साला केहू पूछबे नहीं करते। उहे हाल ये अंड बंड दवाई दे थी, राम राम भाइयों। करते। एक मिनट यार, पता चली रही यार, मरत मरत बच गयो। अरे यार, इतना पेट पिरात है, एक तो फ्री के बकरा खाए लेहे, नेवता मिला रहा नहीं। चली डॉक्टर साहब का दिखाई, का कहा थिन, दवाई उवाई दई दे। आवत तो है यार एक कस्टमर, यही से पूरी दिहाड़ी सूल कैले बा, आवत है। अरे डॉक्टर साहब देखा। अरे यार देखा, ऊपरा कहाँ चढ़ जाता है। अरे देखा डॉक्टर साहब, हमारा पेट बहुत पिराता है। अरे का बतिया, पेट पिराता है? हाँ। लागत है भैया तोरे लड़के होइया है। डॉक्टर साहब, चूतिया उतिया है का? हमरे कौन लड़के होए? अरे हाँ यार, वो गलती हो गई। हाँ, तो बतावा का दिक्कत क्या, पेट पिराता है? हाँ। पेट पिराता है यार, एमो ले आवा। हमका लागत यार तोहार किडनी निकाल लेहे हैं का, ऑपरेशन कराए रहा का? हाँ। हाँ, अच्छा, केथा वाला ऑपरेशन कराया, लड़किया वाला? अरे हमरे कौन लड़के यार, पथरी भरी। अच्छा, पथरी भरी। भैया, ई लागत है तोहार किडनी निकाल ले। जा, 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 कुछ दिन खा पिया, आराम करा, जा अब। अरे डॉक्टर साहब, दवाइया दे दे। देखा भैया, अब समझा, तोहार ज्यादा दिन ना बचा है, समझत है ना? अरे यार डॉक्टर साहब, हम तोसे दवाई ले आए, तो अपन दिन उन पूछे आए ही। अरे यार, तू डॉक्टर से ऐसे इतनी ऊंची आवाज बात करबे? अरे तो यार, ऐसे तू पूछता है जैसे कोनो भगवान उगवान हो, हम जाते दवाई ववाई तो है ना लेबे। रुका, रुका, रुका। अरे यार, जौन है तोरे अंदर उहे बतावत है, हम कहला लड़के उड़के ऑपरेशन कराए है, यही मारा। अरे तो यार, तो कहता पता है, पथरी का ऑपरेशन है। हाँ, हाँ, पथरी भैया, तेज बतावा यार ना, थोड़ा कम सुनित बाई ना, हमका गड़बड़ सुनाई जात ना। अच्छा, चला ठीक है। ई बतावा, खाना पीना खाया कि नहीं? हाँ, खाना पीना खाए का, दवाई दे। तो फिर एक काम करा, जा कल आया, आज दवाई न मिल पाई। तू यार, कैसे डॉक्टर तोरे हियाँ अउबे न का, दोबारा हम दवाई ले। अरे यार, खाना पीना खाया, भाई दवाई दे, जान लो, खाली पेटे खाए के आराम ना करे। अरे दवाइया हमका, हम कल से खाबे। चला अच्छा ठीक है, लिखत ही, रुका लिखत ही। पेट दर्द करता है, मान के अल्ट्राजिन हो गई। और एक दवाई आपको लिख देते हैं, क्या भाई, पैरासीटामोल, पैरासीटामोल, यही दो दवाई ले लेना है, ठीक? यही दो दवाई लिखे, एक ले लिहा दुकान से, ठीक? अच्छा डॉक्टर साहब, राशन की दुकान पे मिले? नाही, सब्जी वाले की दुकान पे मिले। चूतिए यहाँ का यार, मेडिकल स्टोर पे मिले। मेडिकल स्टोर पे मिले? पता नहीं कहाँ साले चला आवत ही। कहाँ यार, तुका ये उतना ना पता है कहाँ मिले, कहाँ ना मिले। लेवा 2000 रुपये द्या। हाँ यार डॉक्टर साहब, 2000 रुपये लेब्या? हाँ तो का तुका लागत है, हल्के में करत है का? 2000 रुपया हमार होत दवाई बतावत है। 2000 रुपया के दवाई लिखे ला, पैसा दे हमका। एहमा दवाइयो को ना दे, 2000 रुपया लेबे हमसे तू। अरे तो भैया, हमरे लगे आया का करे खातिर? हमार चार्ज भैया बहुत तगड़ा है। हमरे लगे ज्यादा कस्टमर तो हमारे ना आए हैं, लेकिन जौन है जान ला, उनका बहुत बढ़िया दवाई देई थी। अच्छा। हाँ, ले आवा, 2000 रुपये दा, चली हम। तोका हम 2000 रुपये दे देते, कुछ दवाइयो देबा तू। अच्छा, हाँ, हाँ, देत है दवाइयो तो, देखा, देखा। हाँ। ई वाली कौन देत है? ले, ई वाली दवाई देखा। सुबह शाम, सुबह शाम एका खाए ला, ठीक? हाँ। और कौन दवाई दे दी? ई वाली, अरे यार, ई तो पॉइजन है यार। ई वाली। देखा, सवेरे संझा एका, सुबह शाम एका, सवेरे संझा, ठीक? का यार डॉक्टर साहब, सुबह संझा एक्के होत है? अच्छा, हाँ, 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 मतलब, हाँ, हमार कहे के मतलब है, सुबह शाम, हाँ, उहे एक्के होत है। सुबेरे संझा, सुबह शाम एक्के होत, मान ला। चला, ठीक है, ला पैसा द्या। अरे डॉक्टर साहब, कहते हम पैसवा देत ही, हाँ। हमार दतवा पिरात, देख लेता। दतवा पिरात है? रुका रहा, एक मिनट। ले आवा। तै मुँह एमुर घुमावा। थोड़ के और मुड़ी एमुर करा। No, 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 no. हाँ, ठीक है। अरे यार डॉक्टर साहब, हमारा कान पे ना पिराता, दांत पिराता है। अच्छा, दांत पिराता है। अरे यार, गलती होइ गई, मतलब दांत पिराता है का? अउ का? मुँह खोला, रुक जा, मुँह खोला, मुँह खोला। रुका रहा भैया, तोहार दांत उचारे के परे, 1 मिनट। ले आवा, दांत दिखावा, मुँह खोला। अरे यार डॉक्टर साहब, तू हियाँ ढोला छाप डॉक्टर है का तू? एक काम कर, जा तू अपन इलाज करवा ले। पागल हो गया है का यार? दांत पिराता है, दांतवा उचारे जाता ही। तोका दांत ना साफ करे का यार, तू हटा, हम ले तोहार दवाइया लइ लेते, ये जौन दे लिखे है, ये हम लइ जाते ही। अरे दतवो दवाइया ले ला ना। अरे यार, तू पिलासे से उचार जात तो दांते। अरे भैया, ये औजार है हमारे को, लावा दांत। औजार नहीं ही, बताओ तो हम जाते ही। ले आवा, अच्छा, हमारा पैसा, जब इलाज ना कराओगे तो का आ जात है, ला पैसा दे। मोबाइलिया ना ले, पैसा, मोबाइलिया से पैसा डाल देबे, लिख दे नंबरवा। मोबाइलिया ना ले, मोबाइलिया से पैसा डाल देबे, पागल हो गया है का यार तू? मोबाइल ना ले, यही नंबर हिम लिख दे, पैसा डाल देब, घरे पहुँचब। और डाल दे, हाँ, नहीं जान ला, तोहार घर देखे ही बचवा। अरे यार, तो आप पैसो लेके भाग जाइए का? चला ठीक है, लिख देता ही। 78 38 61 44 07, ले, इहे डाल दे पैसा, ठीक? ठीक है। हाँ, गूगल पे डाल दे, जा। हाँ। जा, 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 तोहरे जैसे मनई आइ के मारत हन, कोहनी बेकार करत हन, और कुछ ना। आवे दे अब कौनो दूसरा। ये है कि यार मुर्गा दे का, लइ ले 20-30 किलो साले का, और बजारो है, जात है आज, मतलब सब्जी उब्जी लइ लेबे। चला ठीक है आज। अरे यार, तो हमका लागत है बोलाए बोलाए घरे घरे जाके दवाई बेचे के परे का, एकदम ठेलिया पे लाद के। हमका तो लागत है अब ठेलिया पे लाद के दवाई बेचे करे, कौनो कस्टमर ही नहीं देखाता है, ये सारे मर गए, एको देखाता ही नहीं है। ये यार, डॉक्टर वो ऐसे बैठा रहत का, एकरे ऊपर मरीज उरीज नहीं आवत का, का? यार, एका कैसे खर्चवा चलत है यार? चला, एसी मिली तो तब पता लागी। उतर तबे पूछी एसी। का हो डॉक्टर? हाँ भैया, का चाही बतावा, कौन दवाई चाही? अरे दवाई ना चाही तो, बहुत दिन से देखत है तोर मरीज उरीज एको आवत होत ना है यार, माछी मारत रहत है, कहाँ से खर्चवा तो चलत है यार? हाँ यार, का बताई यार भैया, जान ला ढेर दिन से जान ला, पता ना काहे मनइयन बीमारे ना होता है, जान ला एको हमरे लगे होते ना है, कोनो खर्चे पानी ना हो पावत है। अरे बीमार तो बहुत होत है। तब कैसे हमरे लगे ना आवत है फिर? तोहर लगे अउते ना है यहाँ। अरे यार, जान ला, बिल्कुल कस्टमर जान ला, को उतना बड़ा परेशान है, कुछ चारा उरा बतावा। कहा तो हम, मतलब, भेजी खूब ना कस्टमर। अरे तो यार, देरी के था का, भेजते काहे ना है? तो हमहू तो कुछ मिले के चाही ना, का फायदा हमका बतावा? यार, अब तुहू कुछ चाही, भला बतावा, दवाई हमार, सब कुछ हमार, तोहका का देई हम, बतावा? भाई, बिना पैसा से तो हम वो ना लिया मरीज रे। अरे, हमें कमीशन मिले। बाबू, इनका कुछ होते जात ना हो, मरीज कहाँ से इनके लगे? अरे, बात तो सही है। ई का कहता है यार? यही के तोरे पास नहीं मनई होती है ना यार। चला देखा, हम तो कुछ ओमा हिस्सा दई देबे, लेकिन एक काम करा। हाँ। हमका चपकाए के तोहार फायदा होए, अगर जे 1500 के दवाई ले देवावत हा, हाँ। तो 500 रुपया तोहार, 1000 हमारे। चला, हमका मंजूर है। लेकिन आज से जान ला, दिन भर में कम से कम 10 ठौर मरीज आवे के चाही। अरे, हम का तो वो जिम्मेदारी हमार है ना, तो ओकर कितना चाही, वो हम लिया के देब। हाँ, तब तो फिर देखा, तो कतौ जाए के जरूरत ना है, तोहरो बढ़िया कमाई हो जाए, हमरो बढ़िया कमाई हो जाए। और ऐसे हम अनपढ़ देहाती गवार डॉक्टर है, यार, कहाँ से हमरे पास आवे? यही के कहा तो है। सुना, सुना, एक मिनट दवाई दे दी रहे यार, मुँह में फेचकुर गिरे लाग। हम तो कहे हमारे डॉक्टरी गए जान ला, लेकिन वो समझदार डॉक्टर, अच्छा डॉक्टर है, चला गवा, बच गवा जान। अरे यार, तू चार ठी मार डाया, ओसी मतलब नाही, हमका कमीशन से मतलब है बस। नहीं, कमीशन से मतलब है, मार डाउ चले ना। हाँ। चला, सान को उल्टा सीधा दवाई दे जो। तू मार डावा, जौन मर्जी का डॉक्टर साहब, हम मरीज लियाउब। का बात करता, मार जाओ, कोनो दिक्कत ना है। कोनो दिक्कत है, वो हमसे मतलब नहीं है, हमसे सिर्फ पैसा से मतलब है, देखा बस। भाई, हम देहाती अनपढ़ गवार डॉक्टर है, हमका कुछ पता जाता है ना, उल्टा सीधा दवाई दे, कोनो पता लाद, कोनो दिक्कत हो जात, कोनो सही हो जात। वो हमसे मतलब नहीं है, तो ठीक करा या मारा, हमसे पैसा से मतलब है बस। हाँ, चला ठीक है, 1000 की दवाई, 500 में तोहार, बाकी 1000 हमारे। हाँ, चला ठीक है। ठीक है फिर, हाँ। लेकिन आज से डॉक्टर, आज से दवाई मरीज के खूब चपका के लिया आया। हाँ, हाँ, मरीज के बहुत, जितना कहबे उतना ले आओ यार, तो मरीज। जा फिर भैया, जा जल्दी ले आवा। आज तेरा कै बजे तक खोले रहा, सुना? हाँ, कै बजे तक खोलबे? हम 10 बजे से 6 बजे रात तक खोले रही। 6 बजे रात तक? हाँ, केहू भी ले आवा। अरे, ओकर जिम्मेदारी तोहार नहीं, हम लियाउब खुद। हाँ, केहू भी ले आवा, कौनो दिक्कत है ना, जान ला। जा, जा फिर जा। ठीक है। जा ले आवा कौनो मरीज, हम यहीं बैठा है, ठीक है? हाँ। जा जल्दी जा, तब तक हम दवाई के नाम लिख लेते हैं कुछ। पैरासीटामोल, टीजेड फ्लॉक्स, और क्या लिख लें? आज चला के मरीजे हेरब हम सारे का, दिना भर हेरब मरीज। अच्छा बाबू, हम मरीज हेरी, हमका कुछ देबे? हाँ, काहे ना देबे? चला मरीजो हेरा, जितना मरीज मिलिए तो वही हिसाब से तुहाँ कमीशन लेबे, फिर तुहूँ के देबे हम वही। चला ठीक है। हाँ, चला ठीक, आवा हेरा फिर तो। वाह, दिखाता है कि इतनी दारू पिया तई, कुछ काहे नाहीं, दारू छुटती नाहीं यार। हमारे बाबू तब मरते रहथिन, का बताई। अरे यार, मर गया हमका जनाता। कहो राजा। हाँ लल्लू काका, का बा? हियाँ का करता है तू? कुछ ना, आके बैठा है यार। अरे, मतलब बीमार उमार तो नहीं है? अरे दारू इतने पिया था हम, अब हमारे बाबू इतना पेला थिन, का बताई। अच्छा, तू दारू छोड़े सोचत हा का? हाँ यार, दारू छूट जाए, मजा आ जाए। चला, एक ही है हमरे पास डॉक्टर, समझ लिया, तोहार 2 मिनट में छू मंतर कइ दे दारू। बहुत अच्छा यार, छुड़वा दे, मजा आ जाए। हाँ, है हमरे पास डॉक्टर है। बहुत पैसा खर्चा होता है यार, का करी? अबहिन तो चला, तोका दिखाई देई। हाँ? चला, आवा देखी। हाँ, चला। लल्लू काका, दरुइया छूट गया है ना? 100% कहत है तोहार दारू छूट जाई। ऐसा डॉक्टर है ना, तोहार जितनी बीमारी है छू मंतर करी उ। पूरा उम्मीद है ना? पूरा, पूरा एकदम उम्मीद है। चला आवा देखी। अरे यार, कहाँ गई आदमी? बहुत देर होइ गया बे, उबे ना अभी लिया एक आदमी। इतना देर होत कि हमका लगता है अब घरे हमका जाए के पड़े, उगते ना है, बहुत देर होत गया है। आज जा देख ली। ए डॉक्टर, ले लिया है मरीज एक ही। बैठ, बैठा। मरीज लिया का यहाँ? हाँ। अरे भैया, तोका मरीज लियावे कहे ही ना कि मरा सरा आदमी ढकेलत लिया का भाई क्या? अरे, ई पियक्कड़, पियक्कड़ के दारू छोड़ावे का है, और कुछ लगाई दिया, पर ई छोड़ाई दिया। अच्छा, अरे, ई तो गिर गिर पड़ता है यार, हम कहते इलाज करावे के रहन तो। अरे, पिए यहाँ दारू, वो छुड़वावे का है। अच्छा, इलाज करान का। दारू को दवाई चाहिए? हाँ। अरे यार, तो दारू वाले तो फिर अच्छी अच्छी दवाई है हमारे पास। इनका पिला दे, दोबारा जाना दारू पी के नाम ही नहीं लगी। हाँ, हाँ, इनका ऐसे करा, अच्छी दे दे दवाई। हम मतलब निकलत है, हमका काम है कहूँ, हाँ? कहाँ तू निकरत है? अरे काका, समझत है ना, पैसो वैसो तुहिन, तोहरन जिम्मेदारिया है। अरे, अपने आदमी, गाँव का आदमी कहूँ न जाई, तो अच्छा, पैसा तू ले लेबे इनसे पैसा हाँ, ना? हाँ, हम ले लिए। हाँ, सुना, 1500 की दवाई बताओ तो 1000 रुपये हमारे, 500 तोहार, ठीक? अरे, तो 25 बोला। 25? हाँ, पियक्कड़ है ना। चला, ठीक है, दवाई लिख देते हैं, ठीक? दवाई लिखे का जरूरत है, हमारे पास दवाई ये दो ठीक है, ठीक है, दे दिया। एक और एक नाम बता देते हैं, जाए हुआँ ले ली, हाँ, ठीक? हमरा तो काम है कुछ, हम निकलत है। ठीक है, ठीक है, जा। का सोए? का दारू बहुत ज्यादा पियत है? दारू बहुत पीत यार, का करी? सारा दिन नशा में रहत है। सारा दिन रतिया में पूरी रात नशा रहत है। तो यार, घरा दुआरो बेच के दारू ना पी गया कि घरा दुआरो बचा है कि नहीं? एक किसान बची है, तब बेच डाए। अरे भाई साहब, तो बहुत बड़ा पियक्कड़ है यार, भला बतावा। एक ही छान बची है, का करत ना, छनियो बेच डावा। का सो सब बेच डावा, रहबे कहाँ? वही छनिया में रहा, पी के एकदम ऐसे पलटा रहित, का करी? सारा दिन मतलब तोरे बाबू कुछ कहते ना है? हमारे बाबू का कहिए, जब बर्बाद लड़के है यार, का कहिए हमारे बाबू? हाँ भाई, नाम करते यार, दारू पी के एकदम मस्त रहा, सब बेच डाए ना। अब कौने बात का टेंशन है, बात सही है। और कदम बाहरे चला गया हमारे दारू पिए के चक्कर में। चला ठीक है, एक काम कर, तोका या ये दो दवाई दे देते, ले एका सवेरे संझा पी ले हा, आ एका ले एक दाम दवाई पी ले हा, एका पूरी, ठीक? एक बार पिए यार, दारू उतरे कि हम खुदे उतर गया। अरे दारू पिए एक दाम पीबे तो कहते दवाइया एक दाम पी ले, कुछ दिक्कत ना है, दारू छोड़ देबे तू। देखे ना दुनिया छोड़ दे, तू ऐसे बतावा। ई का कहत है यार, दुनिया ना छोड़बे, बस एक दाम का पी ले, बस नाम देख ली, हर्बोजिन। हर्बोजिन नाम है एक, इहे पी ले, समझत है ना? दरुइया बंद हो जाए ना? दरुइया का एकदम सब कुछ बंद हो जाए, का जान ला, खाना पीना सब। आ सुना, पिए के बाद एक महीना कम से कम खाना जिन खाया, ठीक? अच्छा, इम दरुइया मिला के पिए का, का? नाही यार जी, का कहत है, दारू पिए मिला के ना पिए का है। एका पी लिहा है, पानी मिला के पिया, एक एक ढक्कन, मतलब एका पूरी एक कह जाए कि एका एक एक ढक्कन, ठीक? अच्छा, एक ढक्कन एमन दरुइया, एक ढक्कन दवइया। हाँ, ओकरे बाद खाना वाना जिन खाया, ठीक? अरे यार, अच्छा, अच्छा, खाना ना खा, दरुइया पी ले, दवाइया पी ले। जा, जा, तोका समझाए बेकार है, तोरे जौन समझ में आए, उहे पी ले, पैसवा उनका देबे, तोरे सथवा वाले के हमका देबे। चाहे तू ले ले, नहीं दे दे, चला ले ले। 2500 रुपया भैया होता है, 2500। बस 2500? हाँ जी, हाँ, लगा था तगड़ा माने, ये तो लगा था हमका तो कम बताए दिन। हाँ भैया, 2500 होता है, ठीक है, दे दे, ठीक। चला ले ले 3000 यार। चला ठीक है, ठीक है, जा, जा। जात है। जा, उधार लिख लेते हैं, उन्हें दे दे, हाँ।